जाए, दुआरे लियाइ के बड़का जहाज खड़ा कर देले। ई नाहीं कि लेके जाए कतौ और मड़ैया में खड़ा करी, यही दुआरे धइ के गयल। ई झाड़ू बहाड़ू लगावे में दिक्कत होत बाटे। पता नहीं कहाँ गएन। हे बुढ़ऊ, हियाँ आवा। हाई जौन अपने नानी का खड़ा कइले हुआ, एके उठाए के कतौ और ले जा खड़ा करा। अरे, आपन मौसिया कहि सका तू, कौन जरूरी है नानी? हाँ, तो हमार मौसी हमरे मौसी अपने घरे हैं, ठीक है ना? ई गाड़ी ले हटावा यहाँ से। तू ऐसे कहि दे ना। हाँ, तो बटोरे में दिक्कत होत बाटे। अरे माई रे। तो हम माई ले जा बुढ़वा नहीं था। गाड़ी हटा, हम्मे ना उठावे का। हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। अरे माई रे माई। अरे बाप रे। तेरे लोग पता है, हम गाड़ी हटा का चला था, हमरे ऊपर कैसे दाग बढ़ जाते। अच्छा, अब चढ़ के ना ले जाओ, अब ठेल के ले जाते। ले जाओ। गाड़ी हटा काली है, तो ओके ठेले के बजाय हम्मे कहाँ ठेल के ले जात रे? आय? हम कैसन ओप्पा बैठा थे, तोहरे ऊपरा चढ़ जाते। हाँ, तो तोर निगह जवन छिनरा वाला बाने, एका पहले जाके सही कर, ठीक है ना? अब लेके हटा जहाज। ई रहा जहाज ना चाहिए। बुढ़वा एकर भगवती माई ले जाए, लिया के यहाँ खड़ा कर दे बाटे। हमें झड़ुआ लगावे में दिक्कत होत बाटे। जा, ले लगाई झाड़ू, वैसे महकत रहे चाहे गन्हात रहे। ये बाप ले बाप, ई देत है। पहिले हमार आँख नाहे काहे फूट गया, बतावा, बतावा, गाली खली कह के बुढ़वा पतोहिया के ऊपर रहता। अब यह मोता है, यही लादे थपते बताई। ए भौजी, अबहीं ते हम अपनी इही आँखी थी एकदम देखते आवत हई, बुढ़वा न बलकी गाली आपन बुलत खड़ा कई के और पतोहिया के ये बदल कई के और ऐथे निहुला, ऐथे निहुला आई के और ई ऐथे तलहा लहा। ये क्या था ना, तोहार आदत छूटे वाला नहीं। कौनो जरूर है, केहू घर ताक झांक लगा रहा हमेशा। अले एकदम दिन दहाड़े एकदम बहलवा। पूरे तन्ने, अगर तन्ने भी कौनो भी बात काने में पता चल गई तोहरे, तुरंत पहुंच जाबा, सही रहे चाहे गलत, पूरा एकदम अंदर मचाई। झूठ ना बोलत है, थत बोलत है, थत। एकदम दान लू ना, ए हाल सुना दे। काहे से तै बहुत बड़ा बकचोद मनई। अच्छा, ई बतावा, तोहे बदला लेते हो कि नाई? कथे बदलवा? अरे, तोहे खाली होई के दौन गलियावत रहीन कि कवन लंदियवा हमले खेते में हद ते दा है, मोटकी मोटकी ताई थे आई है, भाई ठीक ना आई है, तोहले वाली मुँह ताई ते दलियावत ना रहीन। हाँ, तो जे हागे रहा ओके करिया तो हमें। अले डायरेक्ट गलियावत रहीन। तहाँ ये बदवा में ना, तहाँ अले उहे परदीपवा के मेहरारू, उहे एक एक ढउआ खात है, उहे आए के हमले खेते में हदत, वो नहीं तहत रहीन। अदल नाव लेके कह रही। अदल तू बहुत दाबू ना। हमें पता ही ना रहे नाव लेके कह रही। तोहके पहले बता दे क्या तुरंते आगने खा तहाँ नाव लेके गरियावत अब तो बतावत है, अब तो मोता है तोहले। ते थात कई दाने लंदे हाथ पकड़ लेबू। अरे हाँ। लंदे हाथ। रंगे हाथ। अले उहा अब त बताई, तू त भैंस देथे हऊ, वैसे तोहल बुद्धि। कैसन भैंस? कैसन भैंस? देथे दवन टाइमिया यही बितावत हऊ, वही तली दफत ते ना। हाँ, जात। हाँ। जात अगर जहाँ झूठ हो जाए, फिर से अले हम त भलक बोलावत हई, तला। आ त लंदे हाथ पकड़ई है भौजी। अउल दने दाग तई देनी। इतना बड़ा दुआर बुढ़वा कंचोदवा के, बियाह शादी हमार झूठा माई बाबू कह देहन कि यहाँ आए के एक सुबेर जब कौआ बोलत है, उठ जा ठेठावत ठेठावत संझा हो जात है। ई त हरदम जब देखा तब इनकर लइकी घूमते ही रहत है। ई नाय कि खाना पीना दे दे, कम से कम खाए पी के सुत्ता बैठा। ये दुआरे कतौ, वो दुआरे कतौ, वो दुआरे हरदम घूमते रहत हैं, हरदम खेलते रहत हैं। ओ, बुढ़वा कंचोदवा होके तनका से का डांट देली, पता नहीं कहाँ चल गयल। ई नाय कि आए के कुछ बनाए बाटी त लील लेई, खाए लेई, खाए के ओकर बाद जाई घूमी, दिन रात घूमत रहे वही जे। जब देखा तब हमेशा। का बहिनी? का? हम दऊ का बुढ़वा से चढ़वावत, चढ़वावत? अच्छा, ई बतावा, का हम का चढ़वावत रहे? करम तोके करे के रहा, त भतारा काट करे बिदा भेज देउ परदेसवा, यही चढ़ाए होतू, उतारे होतू, जय दाय मन कहा, चाहे दिन में, चाहे रात में। इतनी बड़ी छिनार हऊ ना, बुढ़वा त रहबे किहा, तोहके कौन जे छिनरपन ठाने के? आय? ढेर चिकनाईपन जिन बतियावा, ठीक है ना? हमरे खेते में आए आए के हग हग के ढेर चिकनाईपन जिन बतियावा, ठीक है ना? तू बहुत चिकन ना हऊ। और बुढ़वा हमार बाटे, हम चाहे अड़वाई चाहे चढ़वाई, तोहसे का मतलब बाटे? हमरे खेतवा में आए आए के जौन हग हग के जात हू ना, ई जान ले हा, खेत हमार बाटे, हम कवन देखे रही रे, कवन देखे रही रे खेते में? अरे कवन कहत रहल का? उहे गजोधरा कहत हो जा, कह गया है कि तोहके हगई बिदा गरियावत रहे, काहे? हम केहू का नाम लेके ना गरियावत रहे, जानू कि ना है? हम तो कहत रहे मोट मोट टांग लेके। कहे से कि नाव लेके गरियावत रहे। हाँ, तो नाव लेके ना गरिया रे, एक बार तो ना। अरे तो ही ना हो। हाँ, तू है बत्ती कहत रहा गरियावत रहे नाव लेके। और ये कुल भरम जिन रहा, समझू? तोरे मतन केउ ना अगले बगले जाके हग लेता अखबारे पिछवाड़े बिदा। हाँ, तो हमार खेत बाटे, हम चाहे जवन करी, लेकिन हमरे खेत में तू का आई गए रहू, हग्गे गए रहू वहाँ? हम कुछ ना कहे गए रहे। अब बतावा अपने बुढ़वा के हाल चाल। जब इहे कुल तोका छिनरपन करे खो ना, गाँव छोड़ के बाहर चल जा, वहीं छिनरपन करा, चाहे रंडी खाना खोला, चाहे कोठा। ई जवन तू बतियावत हऊ बड़ी चिकनाईपन वाली बात ना, तब बुढ़वा के हम झाड़ू लगावत रहली है। ई जान ले हा कि बुढ़वा गाड़ी हटाव काले, ओकर जानबा करत हुए एक बड़ा एक छिनरा बाटे, ओकर दिमाग कुछ औरे जात रहल है, हैं? उ तो मरली जवन तैसन ना कि पट देनी माटी उठाए ले मुँहे से, और घरे से गयल अभी तक लौकल ना का तो कहाँ बदल? छिनरपन चालू कर रहा, वो केउ भी आए मारे मराए जाए। हे सुना, तनी लिमिट में बोला, लिमिट में। जानत हू हम के आइला? जान, छिनारे के पतो छिनारे रही है। ई बुढ़वा के भगवती माई ले जा, पूरा गाँव में छिनरई कह कह के अपने छिनार रहा कल पूरा गाँव में हमहू के छिनार बना देहस। तो छिनार, छिनरा उ हबे किया, छिनरा बेटवा, छिनरा पतो, छिनरा अपनो बा। तो नाम होए ना। चला, ढेर चिकनाईपन जिन करा, ठीक है ना? तोहरो घरे के, तोहर जौन बुढ़वा छिनार रहले, एक समय हुआ जौन बलात्कारी रहना है, बड़का आए है। हाँ, तो माँ बुढ़वा छिनरपन छोड़ दे। छोड़ का दे? अरे तोहरे मती, तोहरे बुढ़वा मती पतो ना रखे है, समझू? हाँ, पूरा गाँव में बलात्कार करत घूमत रहे। चढ़त है रोज ना है, रोज उतरते ना है, रोज थूक लगा के डालते ना है, रोज का इंजन ना चालू करते, रोज सर्विसिंग ना करते, कुल ना करते तोहरे में। हाँ, तो बुढ़वा तोहार तो बलात्कार जरूर कइले होई, एक आध बेरी बड़का आए हो। हाँ, तोहार करे होए ना। हमार बुढ़वा तोहार बलात्कार कैसे करत है, लेकिन हमार थोड़ू करे। नाही, तू तो बहुत सती सावित्री हऊ ना, और सब छिनार हउए, छिनार बदमाश गाँव से आयल बाटे। रंडी खाने सब खोले बा, हम थोड़ू खोले है। हाँ, तो का जाने खोले ले होबू, तब तू दूसरे के सोचत हो। हम दूसरे के सोची था, जब दूसरे के सुनी था, जाके कह दे, लेकिन हमार क्यों नाई, हम नाई को करे। हाँ। तन बुढ़ऊ का ना कर, तो मैं कैसे गरियाऊ, का करूँ, कुल हमें पता है। ई गजोधरा को के मोहता माई ले जाए, अगर मिल जाइए ना, तो मारब ऐसे ना, वही बिया जाइए। और गरिया वाला सिस्टम छोड़ दू, गरियावा जिन करा, समझू? तोरे खेत में हमने हगे उगे ना जाए हम सब। हाँ, तो गरियाबा करब ने जे। अले गरियाए, हम गरियाए बोके। हाँ, तो गरिये तो का है ना, गाड़ी का लगल बाटे, जेकर गाड़ी वही दुआरी। तब यो सही बात बा, गाड़ी कौनो लगा बा, ना मने हगत रहे तब जाए खगे। हाँ, तो हगबो ना तो मार तोहर गणिये फाट जाए, कहियो दिमाग हमार खराब हो जाए जौना दिन, जान ले हा, हो जाए। तब होई बवाल, तब समझ में आई तोहरे। हाथ जे आए गड़िया तोड़े, उही लगे ओकर हथवे गोड़ तोड़ दे। हाँ, हे आए। का भौजी, सीता इनके लगे बैठ के धूत है। चाहे माल पीस, चाहे तो तू देता हऊ। अब तो है भगवती माई ले जाए, आया यहाँ झगड़ा करवा बिदा, मारपीट करवा बिदा। आय? कैसन धदला? ते का काले रे? तात है ना, पूरी गाँव के बोलाई थी आवत है। तनी अरवा बनी तो। ओ, पूरी गाँव बुला के आवता। एक नंबर बात। बहुत, बहुत धन्यवाद। गलिया के पिथवा। मरवावत रही। हाँ, उहै, उहै, उहै। तात हऊ। चला, चला हू ना, हम पूरा दांत बोलाई थी आवत है। अब फैसला हो, अब तू यही दांत है दाबू। हमें के गाँव से निकाली? और ता? पूरे गाँव के अरे माले। ये बता, फट जाए, फट जाए। वैसे तो पूरा गाँव में छिनरई पूरा अपने तो करते रहले है ओकरे बाद पूरा गाँव में हल्ला। सबसे बड़ा बुढ़वा तोहार छिनरा बा, ओकरे पीछे पीछे तू छिनार हऊ, तो दूसरे का कहत हऊ? थुली थुली में ना, जब तू ना लहू ना, तो तोहार बुढ़वा ना इनके पीछे खूब पला रहा, लेकिन इनका हाँ, और बोल, और बोल। उहे एनतई ने, एक दाई खाली थुहाग लात मनाए पाए रहा, ओकर अरे मोरे मैया, हिया देखा, कीला में चबरी, कुकुर लगे सुत रहा का तू? चूटी है, हमका कुकुर लगे सुत रहा। ना, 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 बोला, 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 बोला। उहे, एक दाई खाली थुहाग लात मनाए रहा। बस, गाँव ये गाँव पे बड़ी चिकनाईपन, बड़ी चिकनाईपन, हाँ। अरे। हाँ, अभी देख ला, पूरा गाँव आई ना तो इहो देखाई कि गजोधरा के लगे सुत्तल लानी है, अपने आप के बड़ी चिक्कन बननी ना। एक दाई सुहाग रात मना रहा, एक दाई सुहाग रात मना रहा, छिनराव ना। हमें टेंशन ना, हम इतना ही चीज बताई जात है। अब दोनों जने आए दहु, लेकिन इनकल तो फैसला कहिए, दाँव वाले तय देलन, तब थे इनकल थूत गए। लेकिन अब तो हलौ थूते, ताही थे कि पीछे थे, ऐथे निहुलाए थे बुढ़वा जात है, अबही एक आदमी थूता हो, दान थूते। आय? थोड़ा बताई। बताओ, बताओ, बताओ। अबही प्रधान, बस उहे प्रधान ना मिला है, उन्हों दाते बुलाए ते लेते आई। तो प्रधान के बुलाओ। ऐसे मार, जान ले, अगर हमारे दुआरे प्रधान जात है, प्रधान के बुलाए ते लेते आई। जो रे जो। अब सही है, जाके प्रधान बुला के ले आए, और सही रहे, कम से कम एक के गाँव ना 10 उहे प्रधनवा के आगे हमहू कह देबे कि ना गजोधरा के लेके हमरे घरे दिन दहाड़े सुत गईनी। हाँ, वो तो आम बात हो। वैसे भी तो बहुत बड़ी छिनार हऊ, ठीक है ना, तोहरे लिए आम। आँख बुढ़वा लेके बुढ़वा ये तब ओकरे सुती रहा, मरवावत रहा, चढ़वावत रहा। हाँ, तो चढ़वाई बुढ़वा हम। बुढ़वा हमार बटे, बुढ़वा चाहे चढ़ी, चाहे जवन करवाई तू। हाँ, चाहे मारा, चाहे मरवाओ, चाहे जवन तुम करो ना। हाँ। छिनार तबे करो। कैसे काली रे? अरे कैसे काली? कैसे काली? भाई जैसे झिंगा टांग। और झिंगा टांग है ला हम? और का हो? आय हाथी टांग हो? हाँ, तो हाथी है तू ने। हाँ, तब हिलाई दे तो का तब। झिंगा टांग है ला? और का हाथी टांग हो का? हाँ, अपने हाथी हऊ ना, तब दूसरा के सोचत हऊ झिंगा सब। हाँ, हाथी है तब जी। ऐ जान ले, खाते पिए, खाते पिए। भूखी हो? हाँ। वैसे कहा ना, वैसे भोलेनाथ छिनरा रहन। और वैसे भी भूखी हो, कौनो बात ना, चाहे बुढ़वा चढ़वावा, चाहे उतरवावा, उ तो कौनो बात नहीं है, कौनो बात। चला। हाँ, ना, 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 कौनो बात ना बा। हमहू जान गली तोरे बारे में। बा, केहू का कह ले है? हाँ, तो जब दुनिया के जनाए दे हो पहिले से, तब कौन तोरे डरे रही? कौन डर रही? अब गजोधरा, गजोधरा अगर नहीं तो उनका लातन मुक्का मर लो, इतना उनका दिमाग सही हो। और ज्यादा अगर हुआ ना, तो चल हमरे बुढ़वा के यहाँ, वहीं पूछ ले, बुढ़वा का कइले रहा, का ना कइले। बुढ़वा तोरे हमरे सामने बोलिए ना, खाली मुस्कियाए आराम से, मुस्किया, हाँ, तो बुढ़वा तोहर बलात्कार कइले रहल ना, तब मुस्कियाबे करी। हाँ, तो तू ओके देख के मुस्कियाबू। हाँ, तो पहिले कर रहा ना, थोड़ू कर रहा। अरे बाप रे बाप। एक्शन। हम बोली पहले? एक्शन। और हाँ। बुढ़वा बलात्कार। हाँ, पहिले भरा। एक्शन। हाँ, तो पहिले भरा ना, आप थोड़ू न। तब का आए हो इहे जौन है कि, अरे बुढ़वा तोहरो बलात्कार कइलस, हमरो कइ देहस, त कौन दिक्कत बाटे? सही कर रहा। ज्यादा दिमाग जिन खराब करा। कूचा भाई पड़लो बाटे, का है? गाड़ी हटाओ बुढ़वा, तो बुढ़वा एक हमरे ऊपर बैठ गला। हाँ, तो हमरे ना कर, सब अन्नर में चाह रहा झूठा है। हाँ, तो हमहू बुढ़वा ने छिनरा, देखा, गाँव में जौन छिनरई कैलस, तौन कैलस, लेकिन घरे में पतोहन के साथ छिनरई ना करेला। हाँ, तो वैसे हमरे, मतलब, वैसे हमरे संग कर रहा, छिनरई ना कर रहा, वैसे खाली पतोह पतोह कर रहा, उ गिर गया ऊपर हमरे, सब का बलात्कार करता। अच्छा, चला ठीक हउआ, ई जान ले हा कि बुढ़वा आई, कहाँ से बुलावत हउआ के माता माई ले जा। जा, जा कुछ दे ले भी दौला, तो जा दे ले ले। चला, ई लगले तुहूँ फरियार हो जा। अरे फरियार हो जा, कौन दिक्कत ना? काया बिया थया, चिल्ला थया। राइट। डार्लिंग, आय? इन्होंने चालू होइ गया। अरे पतोहिया, जो तनी लिया तेलवा गरम करके तनी खोल के लगाई दे तनी। का खोल के लगा दी? टंगिया। टंगिया से मसिया हटा। तनी बढ़िया से तनी तेलवा। जाई लेके आई। कहाँ तो आप जाते हुआ। बुढ़वा, ई बताओ पहले छिनरहवा बुढ़वा, पतोहिया ऊपर कैसन त चढ़त रही? के कहे से? हम तेल लेके आवत ही, तब ले फरियारा कराई जा। हाँ, लेके आओ, गरम करके ले आई अच्छे से। गजोधरा बताए साग, त पतोही के ले गजोधरा बताए साग, त ऊपर चढ़त रहे। कहाँ छिनरपन जाए वाला ना। अरे नहीं डार्लिंग, तोहरी की नहीं, ओकरे ऊपर ना चढ़त रहे। जानतू, उ त गाड़ी हटावत रहे, पता नहीं का हमरे होइ गया हो कि जब बैठी थे गाड़ी पे, तो बैठ जाई थे कहीं और। तोहार खाली है और कुछ ना है। अच्छा छोड़ा, ई बतावा डार्लिंग, तब आज आई गया हूँ मौके साथ, अब भागू जिन बहाना बनाई के, ठीक ना? अब तुरंत ही खटिया में सुता और आराम से गाना गाइब तोहरे साथे। तेल लगाइबा? हाँ? हमरे? नहीं। हाँ। हाँ, हम ही लगाई देब उठाए के। हाँ, सुता। खोला, पूरा टांग खोला। अरे, तो पहले इतना लगाओ, हाँ, हाँ। नहीं, पहले पूरा टांग खोला, पूरा। पूरा टांग, पूरा टांग खोला। छिनरा हो ना होते। अच्छा ना, हमार पतोहिया आवत, तू जा अपने घरे। अब तो है ना, आइब रात के तेल लगाइब खूब बढ़िया से, पूरा एकदम मालिश करब अच्छे से ना। तू जा, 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 जा। तेल, तेल ना लियाए, अब तोहर लोगन के लीला देखत रहे हम। थो था, अगर तहूँ जब सुहाग रात मनावत रहबी, तो जाए के हम देखत रहे रे। तोहार छिनरई जाई ने। और वैसे भी हम मड़ई में सुहाग रात ना, हम पक्का में मनाई था, ठीक है ना? पक्का में इतना बड़का बड़का मोक्का रहा जौन। मोक्का ओक्का हमरे पक्का में ना बाटे। हम ही बनवाए, हम ही ना जानित। बगलिया जौन एक तन्नी सी ईंटा लगा हो ना, तन्नी से ओकर दरार हो गई, तई देखे ना होबी, उ ईंटवा आराम से निकल जाते। और वही में हम देखी तो रोज आए के। तो हम माता माई दे, ऐसन, ऐसन बुढ़वा छिनरा हुआ था। तोर नाई। हाँ? दूसरे के, दूसरे के, दूसरे के ना? हाँ। इनकर ना? तजो, तजो तेल लगाओ। हम तेल जा, तुमसे रात में मिलब, जा। रात में? अरे बाप रे बाप, खुद वही में के बाटी ना। बस फंस गए खुद ही। एक्शन। अरे बाप रे बाप, आए रहिन फैसला करे, पूछे आए रहिन, बुढ़वा सब फट के फंस गइन, चफन गइन, गइन। अरे रातिक जाबा तू? अरे नाही पतोहिया, रातिक मतलब कहे है कि पागल हिला, हमें बुड़बक समझ ले हुआ एकदम। 100 रुपया उधार तू रातिक लेवे जाबा? अरे मौसी के लिए कहा जे तके ना पता हवे। चीनी के बोरिया रखे है उ, ओके धीरे से बहकाई के प्यार से एकदम बात कही कि ना, आराम से सोहराई के धीरे से ना पीछे से ऐसे चीनी पूरा अपने जेबा में भर के लियाई के आराम से घरे दे दे। बोरी आए जेबवा में। इतनी से चीनी हम आई, और उहे चीनी खाते तू जाबा पूरा गांव में बदनाम होए बिदा कि पी के दादा पकड़ाए गए, गन के बलात्कारिया के पतोहू के साथे। अरे ओ हाँ, तो हमरे साथे हल्ला कर। जान थई ने? हाँ। हम डालत रहे? हाँ। हाँ? मतलब हम जानत है कि तू निहुरा का डालत रहा, तोहार तो दिमाग काम करत नहीं। उहे चीज ने तई जानत है ने? आय? कौन हम सारे उल्टा पुल्टा देखत हन, त हम का करी, आय? हाँ, तो जाबा गजोधरा अगर देख लेई ना, तोहारो गांड मार देई। गजोधरा के जानती, हमने खुदई लेबिन चूस चुसाई के ना, जब हमने जात रहे मालिस मिलई ने, ओके चला आए रहे। बुढ़ाई आ गइल, अब पतोहू से ई कुल बात करब तोरे लाज ना लगत है? जवानी में, जवानी में, बुढ़ाई में नाई। हैं? हाँ, बुढ़ाई में नाई। जवानी में तो पता नहीं कितना देवाल तोड़ बाटा, तो जवानी में पता नहीं का का कैले होबा। अबही पतोहिया खाली एक ही जनक पीछे पड़ा है। उ के हो? तोर मौसी। अरे माई रे, अरे माई। हमरे मौसी के पीछे तू पड़बा? अच्छा, जो तेल गरम करके लेके रहा देता, जो, जो। तेल ना तो हम माहुर लगा देबे, तेल ओल ना लगाई। बहुत सेवा करवैला, बहुत करवैला, अब न कर। अब न करबी? न करम। न करबी? ना। आ जाए, जाते तोरे मौसी के लिए जाए के आवत है आप, ठीक ना? का कौनो बात ना हो, वो अइहैं ना, हमार लुंगी उठाए के मलिहैं। मौसी, तोरे चेहरवा पे ना मूत दई, ई जाल। बहुत नीक के हउआ ना। कौनो बात ना हो, उहो हमें मंजूर हो, तोरे मौसी के हाथे गोड़े से कुल मंजूर, हमें चाहे करिए। तू तो मोरा माई ले जा। अबहीं बुढ़वा के ना सुधरत। ई बुढ़वा कहिया सुधरी? ई बतावा, एकरे चक्कर में पूरा गाँव में मनई बदनाम हो जात बाटे। अब हमरे मौसी के पीछे हाथ धोए के पड़ गला। अगर हमरे मौसी के गइला बुढ़ऊ ना, तो मारब अइसन मार ना, खटिया हग मूत देबा, आ खुदई साफ करबा। ई बुढ़वा एकदम ने एकर छिनरईपन छूटे वाला नाई बाटे, कोढ़िया के देश के। ए, पता आप करे? ई कहत है ना, हम बुलेटिया के चबिया पता नहीं कहाँ धई दे, दे जल्दी जात है ना। सही में अब जात है ना, अब एकदम मन लागत ना, चाबी चालू करके आराम से बुलेट पे बैठा के जिंदगी एक सफर है सुहाना, यहाँ कल क्या हो किसने जाना। टिन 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 टिन, टिन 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 टिन, कह के ऐसे बैठा के लेके आई तोरे मौसी के। बुलेटवा के चबिया तोरे घड़िया में होई, जाके निकाल लेता काहे ना? पगला यही का? तही चोराए होबी कतौ ना? हाँ, तो चोराए है, बुलेट हमरे बिहाय में मिलल हा, हम बुलेट न देब तोहार, ले जाए के लड़ाई भिड़ा के गिराओ। जब विदाई करावे दूसर की नाई गए रहे तो तैके बैठाए के उही पे लिया रहे। हाँ, तो बैठा के लेकर ला, तब तो डरावा पे गिरा दे रहा। पैर अबहीं तक मोच खाए गला, अबे पिराता। अरे, उ तो पानी ढेर के कुल गिरा रहन, तब गिरे रहा, अब झूरे में थोड़े न गिरे। नाही तो जावा हमरे मौसी के, तू वहाँ जा। ते खुदे चाबी देख लेब और चाबी न होए तो ऐसे तार तोड़ के ओकर साट कराई के तब लेके जाब। ए बुढ़वा कंचो, को माता माई ले जा, अगर हमरे बुलेट में तनको खरोच आइ गल ना, तो तोहार जिंदगी में स्क्रैच मार देबा हम। एकदम अघाय जाबा, जवन डोलता है ना, डोलू ना पइबा। चली देखी, सही में तो चबिया ना चोराइ ले। चबिया तो हमही धरे हेला, कहाँ पइबा करू? लेकिन तरवा अगर तोड़ दे तो फिर बुलेटवा हमार भतरा आई तो फिर चलाई कैसे? चल गाड़ी में के ना तो मर तार गांड फाट जाए।